ला जल्दी जल्दी दलियो बनाए देई। सबेरे से दाल बनाएन, चाउर बनाएन, रोटी बनाएन, सब्जी बनाएन। अब दाल छौंके का भुलाइ गए रहेन। बूढ़ा हमार नहाए धोए आवत ही होइहैं खाए। बिना दाली के उनके पेट नाय भरत। हमरे ये बल्कि कहियो देत हैं कि दाल बड़ी महंगी है, ऐसे इतनी साग सब्जी फराद है, तो साग सब्जी बनाई लेवा करा ज्यादा, एक आध टाइम दाल बनावा करा, ना दूसरे तीसरे बनावा करा। लेकिन हम अपने बूढ़ा खातिर एक मुट्ठी बनाई देत बहिनी। हाँ, नहीं तो बूढ़ बुजुर्ग अहीं, बुढ़ऊ रहि नाई गए, बूढ़ा बूढ़ा अहाँ। हाँ, नहीं तो कै दिन कै अहाँ, कै दिन जीहैं बेचारो। जै दिन यहाँ सुख से खाए लें, अब खाबेन उनके हाथे है। और वह का, पहिर के वह ना जानी, ओढ़ के वह ना जानी, गरीबी के चक्कर मा खेत बारी कुल बचाए रही, अक्कौ बेची बिखनी नाय, अक्कौ नाय कि गरीबी काट लिही भल। आखिर हमरेन ताय तो किही, हमहिन अकेल तो उनके ही और केहू थोड़ो रहा, अकेला ये रहे हैं। तो हमरो तो फर्ज बनत है कि उनका बुढ़ापे मा नीक नीक खवाई पहिराई। हम अपना पुरान धोती पहिर ली थी, लेकिन अपने बूढ़ा कब्भो ना पहिराई। उनके खातिर हम हर 3 महीना म, 4 महीना म एक धोती लावत रही थी। जोड़े जोड़ा पेटीकोट सियाई थी नवा नवा कि ये पहिर लें। हमार का, हमार तो जिंदगी लम्मी है, हमें तो मिलबे करे पहिरे ओढ़े का। दुलहिन, ए दुलहिन, खबवा तैयार भा हुए तो लाव दई दे खाई ले। जाई वह आज अंजुआरे के दुलहिन बुलाई गया हाँ, उनके नाती के मूड़न है। हाँ, हाँ, अम्मा, तैयार होइ गया है। बैठा तू खटिया पर, हम लाई थी, खाए ल्या। ई तो अच्छा सोचू अम्मा, खाए पी के जाती है, नहीं तो वह अब्बा कामे पर से अइहैं, जैसे सुनिहैं अम्मा नाय खाए हैं तो जीव भर के वह न खइहैं। और दूसरे हमरो मन नाय रहत है कि बिना तुहें खवाए खाई। कभो मजबूरी पड़ जाए, तू नहान वहान गए हो, मेला सेला गए हो, तो बेशक हम खाए होई। नाय, आज 8 साल के दिन होइगा, बिना तुहें खवाए कब्बो नाय खाएन। अपनो दिल नाय मानत। अब मुड़ने में जात यहाँ गवनई बजनई में पता ना केतना टाइम लाग जाए। ई बढ़िया किहो, बस दलिया छौंके ही लावत यही। ले अम्मा, खाए ले। दाल भात में हमार जीव बसत है, हमार फेवरेट खाना आटे। अब वैसे दुलहिन एक बात कही, तू बनौबो बहुत नीक दलिया करत हू। हम अपने जिंदगी में इतनी सुंदर दाल नाय बनाए पाएन कब्भो। इतना नीक तू छौंकत भूजत हू, हम सोची थी तोहरे हथवा में केतना स्वाद है, खाए जाई, खाए जाई। लेकिन यह बुढ़ापवा में जनती नहीं यहाँ बहिनी, जवन खावा चाही थी वह नाई हजम होत। अब इतना खाई के केतना हम पैदर चली लेब, केतना घूम टहरी लेब, गोरू बछरू देख लेब, लेकिन इतने दाल चाउर हमरे पचे ना। डकार आवा करे, आवा करे। सही कहत या अम्मा, उमर के हिसाब से पचबो करत है। उमरिये अब तोहार ना रहि गे पचावे वाली। अरे ना अम्मा, तोहरे हाथे खाब हमें बहुत नीक लागत रहा। अरे जब कब्बो हम नाय बनावे लायक रहत रहेन, तब तू बनावत ही रहू, त हमें बहुत स्वाद आवत रहा। अब तू का हमरे हथवा के नीक लागत, हम का तोहरे हाथे, हाथे के बात ही होत है, अपने हाथे के कोई का नाय नीक लागत। वैसे हम तोहार दाल ही ना खूब बढ़िया टमाटर प्याज डाल के दाल तड़का मेर खूब नीक के छौंक देई थी। हाँ, और हाँ, नहीं तो होटल में जैसे ना उन्हन लोहे के वथा में फ्राई करत हैं, वही मेर फ्राई कइ देई थी। तब्बे तो हमें नीके लागत है दुलहिन। नम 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 नम। ले खाए लेहन, अब जात ही। अब तू दोनों परानी खाए ले, हवे आ जइहें कामे पर से, तब कामे बूते में लागू। हमार आशा ना लखियो। देखा केतना बजत है, काहे से कि कौनो काज परोजन हम करी थी, त जोरे दुलहिन सती होइ जात ही। हमहू का उनके भीड़ निपटाइन के आवे का है। ठीक है अम्मा, बूढ़ा खाए लिही, जीव निधरक भा। अब चली, आपन आगे काम बढ़ाई, तब तक बाहर बटोरी ली, घर वर पोछ ली। एक घर हमरे और है, यह ना है, हम सब खा पानी हियाँ बनाइत खाई थी। एक ठो पक्का बनवाए यही, वहू मा सोवे जाई थी। बूढ़ा हमार हियाँ सोवा थी, पुरनका घर यह है, तो कहा थी बुढ़ऊ का निशानी है। हमरे मर्द जौन बनवाए हैं, वो दूसर है। नन्हवई बाबा मोर बियाह किहे, अरे। चीजिया सोचि सोचि परेशान होई थी कि हमार मर्दवा तो तीसों दिन हमरे सथवा रहत है, 2-4 घंटा कामे पर जात हैं, तो हमार जियरा लटका रहत है। और जेके मेहररुअन के मर्दवे हमेशा बहरे रहत हैं, महीना 15 दिन का घरे आवत हैं, वह बेचारिन कैसे रहत होइहैं। हमार तो 2-4 घंटा मन ना लागत, 2-4 घंटा में बिहबल होइ जाई थी ना आवते। हाँ, नहीं तो हम बड़ा दुखी होई थी उनके सबके दुख सोच के। ए मलकिन, बनि गा होए त लावा दई द खाए ली, काव बनाई हू? और माई खाई कि नाय खाई? देखात ही नाय ना वहू, घरा के नाय है यहू, कहाँ गई वे? अम्मा गई खाए के, उनके अजोरे के लड़िका के मूड़न है आज ना, तो मूड़न मा गई। कहीं कि तुहू दुनो जने खाए लेहा, काव खाबे, आलू के परेठो बनाए ही, दालियो चाउर सब्जी बनाए ही, कुल ढेर चीज बनाए ही। अबहीं हम यही में बनाए के धैले ही, जौने संझा की ना बनवे के पड़े। हमका त साग पात ज्यादा नीक लागत है, लेकिन जवन कुछ होए दई दा, आलू के परेठवा दई दा और दलिया चौरा दई दा। अरे, ई त बहुत नीक बनाए यहाँ, महकत केतना बा हरा धनिया। अब दाल चाउर ना दिहू, हम जनती यहाँ दाल चाउर बहुत ना खावा चाहित, अम्मे का ज्यादा पसंद है। हाँ, अम्मा खातिर तो हम दाल चाउर जरूर बनाए के एक टाइम धई देई थी, दोपहरे बनाई थी थोड़ा देर कई के, वह संझो की वे पेट भर के खाए लेत ही। अब अपने सबका है पूड़ी पराठा कचालू ई सब नीक लागत, उनका नाय नीक लागत। तो दलिया चौरा ना खाबे? नाम, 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 नाम। नाम, नाम, नाम। तोहरे हाथे मना जाना जादू है, जादू। हाँ, पेट भर जात है खाई के। अतना सुंदर खा बनावत हो तू। चलिया, एक बात कहत रहेन, ई अंजोरे के बेटौना जौन मुड़नवा है, ई एकई बियाह हमरे बियाहे के 6 महीना बाद भा है, और एकरे बेटवा होइगा। जात ही, अब तू खाए पी लिहो। कहूँ न कहूँ हमरे सैया का लड़कन का कमी खलत है। 8 साल बियाहे क होइगा, आज तक भगवान देहे ना है। दुनो परानी मिलके बहुत कोशिश कैले हन, लेकिन ना भा। हाँ, नहीं तो भगवान का जनी का करम में लिखे हैं। अरे अंजोरे दुलहिन, तू तो कहू हमरे मूड़न है और हियाँ तो केहू देखाते नहीं है। हे हमार बहिनी, हमरे मुड़वा में बड़ी पीरा होत रही, काल संझे से बहुत पीरा रही। तो दुलहिन कहीं कि वह घरे के तू बैठा, ढोलिया बाजे गावे सब और डीजे बजवाए के तो मूड़न कराए। हमरे बिटिया दमाद डीजे लाए रहे कि भतीजे के मूड़ने में खुशी होए के। तो हम कहे कि भैया हमसे नाई बर्दाश्त, हमार जियरा धकर धकर, जानती नहीं है, जब से दिला का ऑपरेशनवा भा बहिनी, नाई आवाजिये नाई बर्दाश्त होता, कनवा सन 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 सन। और काल्हिन से मुड़वा पिराए, दुलहिन कही जा अम्मा तू खटिया हुआँ बिछाए देहे ही, और हुआँ बैठा। अब अपना सब जने वही घरा के यहाँ बजरिया के जौन है बनवाए रहे, तो कहीं ही बहाने उद्घाटन होइ जाए। तो बाभन वाभन खवावे, खैर रामायण रहा, काल से अखंड बैठा रहा, हम मूड़ इतना पिराए कि चली नहीं आए, ना बर्दाश्त होत रहा। बहिनी हम जानाई ना पाएन, हम यहीं चली आएन। अब हुआँ जाई, अब तू तो यहीं है, हुआँ कैसे बतलाब हम? दुलहिनिन से जनती नहीं यहाँ का बातचीत करे। अरे ना ना बहिनी, यहीं बैठो। अरे हमहू यहीं बैठ जात ही, फिर हम ना जात ही बहिनी। और बतावा का हाल है? हुआँ रहतू तो पानी पत्ता मिलते, चाह नाश्ता हुआ तो हियाँ बहिनी कुछ बना ना है बाय आज। ए बहिनी, हमें एक जरूरत नाय ना। दुलहिन दाल चाउर बनाए रही, आलू पराठा, आलू पराठा नाय खाएन, दाल चाउर खाएन, पेट भरी गा। अब हमार नाय मन कहत है, हिच्छे नाय ना कुछ खाए पिए का बहिन। तो बहिनी लड्डुआ उड्डुआ कैसे लेबू? हियाँ तो कुछ धरे ना आए ही। ऐ पहुँचाए दिहु बाद मा, लड्डू बिना के हमरे नान भर के है कि रोआवत है, पहुँचते मान कहे अम्मा कुछ लायु ना। हे बहिनी, तोहरे दुलहिनिया के कुछ पाए ना आए। हमें तो लागत है 8 साल होइगा, सुनाबो ना भा हमार दुलहिन के। देखत यह पहिले बिटिया भय, अब बेटवा भा, बीचे में एक लड़िका खराब होइगा 4 महीना के, मतलब 2-2 साल पे एक एक लड़िका, तीन लड़िका के माई हुअती है वहीं तक। अब यह देख ला कि तीसरा यहू के लाग गा, तो यहू के मूड़न करा देते, बिटिया 4 साल के होइगे बहिनी। और तोहरे दुलहिन के तो आज तक सुनाबो ना भा कि पेटेन मा एक्को। वह तो दुख के बात यह है, कोशिश करत ही कुछ होबे नाय करत है, दवाई पानी कराएन लखनऊ से। हमें लागत है बहिनी, बुरा न मानियो, कहा जात है जैसे तोहार दुलहिनिया जैसे बाझिन वाझिन है। एहमा बुरा माने का है, अब जवन है तवन है, का करी? अपने हाथे में त कुछ होत नाय। ए बहिनी, एक काम नाय करतू, जैसे 8 साल होइन गा, अतनी बैपरिन लिही मर्दे आपन, खेती बारी तोहरे हइये है, घर दुआर दू ठू हइये है, तो एक काम काहे नाय करतियो कि एक ठू दूसर बियाह वहीं कइ ला, जब बेटौना क उमिरिया निकर जाए तब पछताबू, और इनके हमें नाय लागत। एक ठू दूसर बियाहवा काहे नाय कइ लेतू, कौन तोहरे बहुत ढेर परवार है? अब एतनी खेती बारी का करबू, तोहरे बेटवा के बाद के तोहार नाव लेवैया रह जाए? हम तो कही थी एक ठू दूसर बियाह अपने बेटवा क करवाए ला। हाँ, बतिया तुहूँ सही कहती है, लेकिन हमार बेटौना माने ना। अब पतोहिया बड़ी सरियारी हमारी बा बहिनी, ओकरे साथे गलत कैसे करी? अब वह न माने, मरि जाए वह बेचारी सोच सोच के। औलाद के ऐसी भूख होवत है ना, बनवारी के माई, सब मनिहैं तोहार भैया, समझियो? औलाद ऐसी चीज होत है ओकरे खातिर। अबहीं ध्यान ना देत हैं, जब उनसे कहबू कि उमिरिया तोहार निकर जाए तो अपने मान जाइए। और रही बात दुलहिन का, का करे घरे से निकरबू, खेती बारी उनका दइ दिहू, अपन अधिया बटैया दइ दिहू, अगर उनके साथे बने तो साथे रहि लेइहैं दूनो जनी, ना साथे पटे तो कुछ खेत उनहू का दइ दिहू, अपन अधिया बटैया दइ के वही में खइहैं पीहैं रहिहैं। और जब मरे क होए तब बेटउआ रहे सवतिये के, वह करे वह ले, और जब तक बहिनी कुछ रहे ना लालच मा तब तक वह न करे। जब 10-20 बीघा वनहू के रहे तो सोचे, लाओ यहू तो महतारी नहीं यही, और एनहू कइ दी लइ ली, यही लालच मा इनके सेवा बर्दाश्त होइ जाए। ई तो नीक अवगत बाऊ, हमरे तो अवगत तय ना रहा। चला, आज हम बात कइके देखी थी। अच्छा, चली थी, जब हियाँ तोहरे कौनो काज परवाजन नाय ना, तो चली अपने दुआरवा। ए जी, कैसे लौट के चले आया? अरे, कुछु ना मलकिन, मालिक जौन हा, उन्हीं अंजोरे खिया जात हाँ मुड़ने मा खाए वाए, तो हमसे कहें कि जा तुहूँ कपड़ा लत्ता बदल के आवा, अब 1 घंटा बाद आवा तब चली, कौनो काम रहा ना, तो कहें जा तुहूँ चला जा, आराम आराम कइला, फिर दूनो जने वहीं चला जाए। दूनो जने मुँह मुँह जुआरेन रहबा कि कुछ आगे जिंदगी के बारे में सोचबा? जब देखा जब गुट्टुर गुँ होत रहत है कबूतर तिरा, न लड़का होए का न बच्चा। हाँ, बाझिन ठाठिन लाई के रख दे हैं, नहीं तो अब तो करेजा फाटे लाग। देख के आयन अंजोरे के माई केतनी खुश, यहाँ हम केतनी दुखी। कहा जात है ना, बिना लड़िका पड़िका के भी घर बेकार होत है, वैसे हमार घर भा है। अतना जाजात हमरे सब बेकार ही होइ जाए। इनका बझिनिया का लाए हैं का जनी कहाँ से। हाँ, नहीं तो बहुत दिमाग हमार अब खराब होइ चुका है। अब इनके तो होए होए ना, आगे का सोचा, कौनो बियाह गवन का ठू और कइला भैया, हमरे बस का नाई है, हम बाझिन ठाठिन ना राख पाइबे घर मा। अब बिना नाती नतेरुआ तो हम एक घरी ना जीबे, हमरे चक्कर आइ गा है। ई का कहत है माई तै? हैं? ई का कहत है? यही ताय सब कहत है, गांव देश मा ज्यादा ना घूमे के चाही। चाहे जे गांव देश मा घूमत है, उ बर्बाद होइ जात, ओकर परिवार बिखर जात है। सिखाए दी तुमका काकी? ए अम्मा, अबहीं तो गयू तू नीके नीके गयू, आयू तो कैसे तोहरे गिरिस लाग गए। आज 8 साल के जिंदगी मा कब्बो यस बात ही नाय बोलू, बिटिया यस मानियो हमका, हम तुहे महतारी खन मानेन। आज का होइगा तुका? हमहू का दुखा है, हमरे लड़कवा बच्चवा नाय होता अम्मा, हमहू परेशान है, लेकिन का करी बतावा? हैं? अपने हाथे में बाय, लखनऊ तक का दवाई कराएन दूनो परानी। अब देखत हई, अब जड़ी बूटी खात हई, हो सकत वही से होइ जाए। और अम्मा, ये दूसर बियाहवा कइ लिहे, हमार का होए? का होए? दूनो जनी बहिन बहिन खन रहू और ना रहबू तो हम जियत यही, बियाह के लाए ही तुका, घर से थोड़ी निकारत ही। हैं? दू ठू घर हमरे यहाँ है, तमाम हमरे खेती है, तोहरे नामे कइ देबे आधा, आधे क हकदार तो तू रहबे करबू ना, ऐसे तोका थोड़ा भगावत ही। केवल एक ठू औलादिये बिना तो करत ही। ए हमार बच्चा, हमहू मजबूर होइ गए। अब ये गांव के ताना हमसे नाय सुना जात है। इतनी दिन से सुन सुन के पेट में डारे रहत रहे, नाय कहन। आज तो हद्दे होइगा। मुड़ने दिन हमें कहि दी हुए। अब हमें बर्दाश्त नाय ना। और रही बात, तू अगर ई सोचा, तोहार मर्दवा तुका मानत मोहात है, और जे मानत मोहात उ छोड़ी नाय देत है, मनई चुप्पे से जाए के परत है, तो करे लगे जात है, तो तुका कब्बो घर से ना निकाल देइहैं। हाँ, रही बात जब ना बने दूनो जनी मा, तो बच्चा हमार तू अलगे घर मा रह लू, अलगे घर मा रह ले, खेती पाती है तोरे हिस्सा के दई देबे, हम मरी जाब काल का ना, ये आपन कमाई ना देइहैं, तो हमार बच्चा हो, तू ना अधिया तिकुरी दई देबू, तोहार पेट भर जाए। और वह खेतवा जो तोहरे नाम में रहे, तोहरे सवतिये के लड़कवा रहे, तोहरे मर्दवा के तवा है, वही लालच में तोहार सेवा करे, तोहार बुढ़ापा सफल हो जाए, हम सब सोच ले ही। और हम्मे दूनो जने फैसला कइके आज बताइ दिहा संझा तालुक। हम बताइ देत ही, नाहीं हम आज से खाब पियब ना, ऐसे परी रहब। ए जी, ई अम्मा काव कहि गई? हमार करेजा फटत है, हम तोसे दूर न रह पउबे। हाँ, हाँ, हमार करेजा फटत, एक छिन जेकरे बिना हम ना रह पाइब, ओका हम दूसरे के कैसे सौंप देबे? हम अपने सुहाग के बंटवारा ना कर सके। हे जी, तुहिन कौनो रास्ता निकारा। अम्मा तो बिना नाती नतेरुआ के जीव दे देंगे, तो हम अम्मा बिना ना रह सके। अम्मा बिना खाइए पिए तो अम्मा मर जाइए। तू बतावा का कीन जाए? तू पगला ना, तू पागल ना बना अम्मा के कहे। हम कौनो बियाह गवन ना करबे। हमरे लड़का बच्चा होए और चाहे ना होए, जेकरे केहू ना रहत उ मनई दान दे दियत है, ओके और पुण्य आत्मा में गिनती होत है। हमहू आपन जगह जमीन, खेती बारी कुल दान कइ दियबे, मर जाबे तो। ठीक है ना, तू परेशान ना हो। हम तो कही थी ना कि तू कइला, हमरो तो जियरा कहत है कि हमरे घर में एक ठू लड़िका होए, हमरो तो कहत है एक ठू। हम अपने शारीरिक सुख के ताए, अपने प्यार खातिर हम तुहका निर्बसिया नाय बनाए सकित। तू कइला, अब अम्मो बची जइहें और तोहरो मन रह जाए, हमहू ओका देख देख के जी लेबे। हम पूरी कोशिश करबे कि सबती के साथे ढंग से रह ली। और कहा तो हम अपने मन के बियाहवो करवाए दी। हमरे चाचा के बिटिया हमार सहेली वही, और उनके गरीबी के कारण बियाह नाई होत ही, नीक सुंदर सब यहाँ। हाँ, उन्हीं के साथे तू कइला, नाई अम्मा हमरे जाती मर जइहें, हम पाप न सह पउबे। खइहें पीहें न, बहुत जिद्दी यहाँ जनता यहाँ। दुनिया हम्मे थूके कि एक अपने खातिर ये बुढ़िया का मार डारी। अबे तो बहुत बड़ी बड़ी बात, अम्मा के ना मार सकित, बाबू के ना मार सकित, लेकिन एक बात जानत हू तू, एका अच्छे से जान ल्या कि एक सवत एक सवत का बर्दाश्त ना कर पावत। तुहू ई दुख ना बर्दाश्त कर पाउबू और ना उ तोहका हमरे साथे बर्दाश्त कर पाए। तोहार का होए आगे चल के, समझत यहा? का ई फैसला करत यहा? नाक के आगे ना सोचा, दूर तालुक सोचा। कौनो बात ही नाई न, समझा? हम अम्मा कही तो दिही कि खेती बारी हमहू का हिस्सा में दइहें, घर दइहें, तो कौनो बात ही नाई न, हम रह लेबे, हम अपने दिल पर पत्थर रख लेबे, लेकिन हम ये घर का वंश देवा चाहे थी। हाँ, हम बातचीत कइ लेत ही, और तू अब बियाह कइला। तोहार जवन मर्जी तवन करा, फिर हम्मे दोषी न दियो, ना हमरे आगे बुलुक्का छानियो। ठीक है जी, हाँ। हेलो, गुलब्बा, तोहार दीदी बोलत ही बहिनी, तोहार बियाह तय भा? नाई भा। चला कौनो बात नाई ना, एक काम कही करबू, तू हमरे मर्दे के साथे बियाह कइला, हमरे लड़िका बच्चा बहिनी होतिन नाय बा, सब बाझिन ठाठिन कहब शुरू कइ देहे हैं। अब तोहरे होइ जाए तो यह घर का वंश मिल जाए, और हमार तोहार जनतिन यहाँ कभौ न बिगड़े। इतना प्यार मोहब्बत से दूनो जनी रहेन सारी जिंदगी। हाँ, ठीक है, तो हम इनका पठाए देई थी। हाँ, वारी से तुका लइके चले अइहें। जानत ही काका के पास खर्चा पानी के पैसा रुपया के नाई है। हाँ, एक ठो साड़ी पहिरे चली आयो। ई कवन अनर्थ तू करे में बाझी यहाँ? हमरे लौरवा नरक करौबू तू और कुछ ना। सही मा हमार बड़की दुलहिन बहुत समझदार है, सही मा। और कवन अनर्थ? तू उनका लइके रहा, इनके ना बने त इनका हम लइके रहबे। इनके जिम्मेदार हम ही, खेती देब, बारी देब, घर देब, दुआर देब, सब देब इनका। हाँ, नहीं तो हियाँ मान लेवे ना, तुका इनसे बोले बतलाए दे, मनई चुप्पे से बोल बतलाए ले, तू चुप्पे बोल बतलाए ले। हाँ, तू जाओ, चले जाओ, जाओ, गुलब्बा तैयार ही, और वहीं सेंधुर लगाए दिहो, और उनके अम्मा कथा करवाए दिहे, कई के विदा कइ दिहे। हम जाई कमरा सजाए देई, हमरे दुलहिन आवे वाली है। अब आगे तू जानियो, हमें दोषी न कहू, हमार कलेजा फाटता है तू के छोड़े बा। जवन जवन करम हम लिखा रहा, तवन तवन भोगेन। भगवान आल औलाद नहीं देहे, जौन अगवद लिखा हुए वह भोगब। तू जा। घर छोड़ के न जाओ, ऐ दुलहिन, ए दुलहिन, आवा यहरी, रोडवा पर मोटर आवत ही, जानो आवत है भैया लेहे दुलहिन का। अच्छा अम्मा, हम चली गए रहन पिछुअरवा कताउर बहावे। हाँ, नीक किहू, बहार बटुआर दिहू, साफ सुथरा कइ दिहू। खा पानी बना है ना? हाँ, बेचारी हुआँ खाए पिए ना होए, महतारी बाप छोड़ती रही, तो हियाँ आए पा खाए पी ले, हैं? हाँ, हम गुलब्बा के मनके बनाए ही, कचालू बनाए ही, चाह दइ देबे, और लिट्टी चोखा बनाए दिहे ही। त बहुत नीक किहू। हाँ, तनी तोका ख्याल राखे के परे वका। अब आपन दिल मजबूत किहू। तोहसे महान यह धरती पर कोई नाई ना, कोई आपन सुहाग नाई बाँटि पावा, लेकिन तू हमरे ताईं आपन सुहागो बाँटत यह। बहुत बहुत तोहार शुक्रिया, धन्यवाद हमार दुलहिन। तोहार गोड़ धइली, लेकिन पतोह हहु, तुहका पाप मा नाई डारा चाहित। हमार बच्चा, हमार अरमान पूरा किहे देथी, अतरा कोई के बिटियो न करे। नाय, नाय अम्मा, परेशान ना हुआ, आज खुशी के दिन है, रोवा ना। जौने वया में सब नीके सुखे, आज के नवे महीना सुने का मिले। बतिया तू सहिन कहती है, वह आई गई गाड़ी। तो हट जा हमरे आँखी के आगे से। हाँ, आज हमार जीव तू दुखी कइ दिहू, ला तोहरे मन का कइ देहन, अब खुश रहा दूनो जनी। ए जी, ऐसा काहे कहत हा? आप ई ना सोचिहैं, हम अपने दीदी का बहुत मोहाई थी, ऐसन मोहाबे हम, हम अपने दीदी का कब्बो तुमसे दूर ना होए देबे। रही बात जौने कमी का पूरा करे के लिए आई ही, वो का करबे? आप परेशान ना हुए, हम ओहमा के सवतिन बन के रहबे कि हमार दीदी हेल के मारी बेल हुए। हाँ, अपने लड़िका बच्चा से कहबे, पहिले इनका मम्मी कहा, फिर हमका कहा। ए जी, आप परेशान ना हुए, हम बहुत गरीबी और दुख सहे ही, तो हम केहू का दुख ना दे सकित। चला, उ तो वक्त बताए, हम जाइत है हियाँ से। आवा दुलहिन, आवा, आवा। हमरे हियाँ ना इनके मौसी परछती रही ही, तब वह आज यहाँ ना आए। संझा की तोहार परछन करइबे। पहिले यही दुआरे हमरे उतारा जात है दुलहिनी का, यही लिए हम यहीं उतारेन। अब तू चला अपने कमरा में बैठा। आवा गुलब्बा, यह तोहार कमरा आय, यहीं मा रहा। अब्बे हम उनका पठइबे रात मा। अब और तोहरे ताईं खाना पानी लाए दी, तू खा। सड़िया उतारेन तब जीव मा जीव आय, तनी के हल्की पहिरेन। माई हमार कहे रही हुआँ हलुक हलुक पहिरू, ई तब विदाई के आय। इनके ऊ दुआरवा देखेन त हमार जियरा डेराइ गा। हम सोचेन वहूँ गरीबेन रहेन, अब यहूँ गरीबेन खिया आइ गएन। लेकिन हम कहत रहेन हमार मुरब्बा बच्ची तो कहत ही हमरे दू दू घर है, एकवा बहुत सुन्नर बना है। त अब समझ मा आए, हमरे बाप के बेड वेड रहबे ना भा कि दइ दे। सैया हमरे अबहीं दुखी यहाँ दूसर बियाह करे के परा। अरे तनी दिन मा पटियाए लेब तब बढ़िया शानदार बेडरूम बनाइब। गुलब्बा। ए जी, आइ गयो। अरे राम, हमरे तो शरम लागत ही। ज्यादा खुश होए के जरूरत ना है ना, कै सोफा पे तू सोए जाए, कै पे हम। हम अपने मेहरारू का कबो भुलाए ना पाउब, और तुमका शायद मेहरारू का दर्जा ना दे पाउब। यह लिए तू अलग सोवा, हम अलग। ए जी, ई का कहत हा? ऐसा ना करा, तनी खुशी खुशी रहा। जौने हमरे हियाँ खुशी राम पैदा हुए, और दुखी दुखी रहब्या, दुखी दुखी सब कुछ होए तो दुखी राम पैदा होइहैं। ये लिए ए जी, खुश रहा। यह औलाद के दुख है, जवन आज हम यह दिन पा खड़ा ही, और हमरे मुरब्बा मा कौनो कमी नाय रही। जस उनके नाम मुरब्बा है, वैसे मिठास भरा जीवन हमार रहा है, और हमरे घर परिवार का चमकाए के राखे रही ही। हाँ, हम तुमसे का बताई, हम बहुत मजबूरी मा आज तोहरे लगे आए ही। नहीं, हम आज तक अपने जीवन मा दूसरे मेहरारू को पलट के ना देखेन। हम सब समझी थी, हम सब जानी थी। हाँ, नहीं तो चला पहुड़ा जाए दोनों जने। तू तो अपने बहिनियों से ज्यादा रसदार यह। मजा आएगा यार तोहरे साथे तो। जब बैपरबे तबे तो जनबे, बिना बैपरे कैसे जान जाबे? रात भर नींद नाय परी। आज तक हम कभो बिना उनके नाय सोई रहेन। कहूँ बराते बराते गा हुए तब बेशक। दोनों जने के कमरा से हंसे के आवाज ही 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 सुनात रही। का छाती फाटत रही, अंगना भर मा हम रोएने। पूरी रात घुमरि घुमरि हम बिताएन। उठे के हिम्मत ना रही, लेकिन एकरे मारा उठि गएन कि बूढ़ा कहिहैं आज जैसे ये सौतिया डाह देखावे लागी। यही मारा बहिनी लोग उठेन है। का बताई, आपन मर्द कोही कोही का सौंपि सकत है। एकै कमरा में हम रहेन, एकै मा उहे रही। कैसे बीती हमरे सुहाग के जवनी बंटवारा भा है। का बताई, हमरे कुछ अवगतत नाई न, काव करी। ला चहिया वहिया बनाई दी, नहीं तो बूढ़ा कहिहैं अब पहिले दिन से ओकर पर संताप करे लागी। ए जी, तोहार बात सुन सुन के ना हंसत हंसत हमार पेट पाका होइ जात है। वाकई में तू बहुत मजेदार है। तुहूँ तो बड़ी रसदार अहा। हमरो आज जाना स्वर्ग के दर्शन होइगा। हमहू आज तक जिंदगी में अतना मौज नाय किहे रहन कब्भो। 8 साल बियाहे क होइगा। जैसे गुलब्बा तहार नाम, ऐसे गुलाब खन बाटू तू। तोहार दू जने के जोड़ी भगवान अमर करें। कितना नीक लागत है भैया हमार गुलब्बा के साथे। अतना खुश हम इनका पहली बार देखत है। बहुत जल्दी हमार गुलब्बा हमें गुलाब यस नाती देइहैं। ए जी, लेकिन ई कवन कपड़वा उनका पहिराए देहा? गाँव वाले आज देखे अइहैं, का कहिहैं? शुरू किहू तू आपन फालतू बकवास। तू वही सिमटी रहा, हीरोइन जैसे हमार मेहरारू है, हीरोइन कसी रहे। आज हम्मे लाग कि हम कौनो मेहरारू के साथे सोवा रहेन। अब तक तो लागत रहा हाथी के साथे सोवत रहेन। तू तो कहत रहे हम जिंदगी में ना बदलब, तू तो एक्के रात में बदल गया। चला, कौनो बात ना, जौन तोहार दू जने के इच्छा कहा तवन करा। अब तो हमरे करम में दुखे लिखा है। धीर धरा दुलहिन, सब ठीक होइ जाए धीरे धीरे। अब नई नई मेहरारू पाए हैं, वही खुशी में भैया बुलबुलान है। बुलबुलान नाहीं ही अम्मा, हमका अब जिंदगी के सही अर्थ समझ में आवा। जाए दा जी, ले तू चाय पिया, हमहू फालतू बोल बैठन, हम ना बोलब तू से। हम अब तोहरे हाथे के चाय पियब? कहाँ पागल होइ गया हा? दिमाग उमाग सही है कि ना तोहार? पागल कहीं की। जा गुलब्बा, कॉफी बनावा, हमहू तुहू पिया जाए आराम से। और एक बात बताए देई, हमरे नजर के सामने ना पड़ू, हम तोहार शकल ना देखा चाहित बाझिन के, समझू? चली जा अपने घर का, या कहूँ अलगे जाए के रहा अलगंटे। यस ना कहा भैया, ई का कहत हा तू दुलहिन का? सही तो कहत ही अम्मा। एक बात बताओ, यही घर में ये रहिहैं तो गुलब्बा रोज सबेरे उठ इनके मुँह देखिहैं, वहू बाझिन होइ जइहैं। ऐसे अच्छा है कि या तो इनका कहि दा दूसरे घरे के चली जाए, या अलगे न कहूँ जाए के रहा, अपने नैहरे चली जाए। हे भगवान, ई काव कइ जाएन हम? चला, हम तोहका आपन मुँह न देखइबे दूनो परानी का। हमरे घर में वंश जागे, हम चली जात ही कहूँ दूर। का बहिन, अकेले आवो, रोवत काहे का? का बात होइ गए? बड़ी मुसीबत के मारी यही बहिनी, कहाँ चली जाई? हमार मर्द हमका घर से निकरवाए दें। खैर, उनके गलती ना है, हमरे लड़िका बच्चा ना होत रहा, बूढ़ा का सब ताना मेहना देत रहे, तब बूढ़ा कहीं दूसर बियाह करवाए दा, दूसर बियाह करवाए दे। अब एक्के रात में बदलि गए। हाँ, हम तुहें का बताई, हम बड़ी मुसीबत के मारी अही। अब कहत हैं तोहार मुँह देखिहैं त यहू बाझिन होइ जइहैं, तू हमार घर छोड़ के चली जा। त कुछ दिन के लिए तोहरे घरे हम रहत ही, जब उनके लड़िका बच्चा होइ जाए तो हम चली जाबे। अरे बहिनी, रहतू ना, तुहें के रोके बा? तोहार अपने घर आए। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। का होइगा दीदी, का होइगा? हमरे उल्टी कस आवत है। अच्छा तू पहुड़ा, हम डॉक्टर के बोलाए के लावत है। अरे डॉक्टर भैया, भले तू जात है यहीं कहीं, हम सोचतो रहन तोहार टाइम होइ गया, तोहरे लगा आवत रहन। हमरे बहिनी के तबीयत खराब ही, तनी देखा का हाल ही। अरे, ये तो माँ बनने वाली है, इनको कुछ हुआ नहीं है। अच्छा, ई तो बड़ी खुशी के बात ही। आज संझा के लौटे हम तुहें मिठाई खवउबे, हमरे बच्ची के दिन लौटि आवा। हे भगवान, हम ई काव कइ डारेन? खुशी देहा तो एतना दूरी बनाए देहा, अब कैसे करी? जा तू हमरे बनवारी का बताए दे। ठीक है दीदी, हम जीजा का बताए अउबे जाए के। ए हमार बेटवा, ई का अनर्थ बतावत ह कि ये गुलब्बा कबो महतारी न बन पइहैं अब? ऐसी चोट कैसे लाग गए? आय, फरसिया फिसल के गिरिन तौ रही। आय, हे हमार बच्चा, दुलहिन घर छोड़ के चली गई। ये मेरे पागल होइ गया, हम कैसे जी? दूसरो कराए देन, जानो हमरे करम किस्मत में लिखे नाई ना भगवान नाती पूत खेलावे का। अब का करबू महतारी, जवन भगवान लिखे हाँ तवन। अब वहू चली गई, का जनी कहाँ भटकत होइहैं। हमहू हुलबुलाए के डांट देहन उनका। हाँ, हमें लागत वही के सराप लाग गए हमरे जीवन में, हमार सारी खुशी चली गए। हम उनका हेरब। हे जीजा, उनका हेरे जाए के जरूरत नाई ना, और ना तोहरे खुशी मा कौनो आग लागी। भगवान तुहका दोहरी खुशी दई देहें। एक तो हमार दीदी ठीक यहाँ, और दूसरे तू बाप बने वाला हा। हमार दीदी रोवत के हमरे घरे गई, गिरी का चक्कर खाए के, हम डॉक्टर बुलाए के देखे वाएन, तो डॉक्टर साहब यह बताए हैं। का? अरे राम, इतनी सुंदर खुशी सुनायो। हे भैया, जा दुलहिन का ले आवा, हमार दुलहिन जहाँ हुए लइके आवा। हमरे वस पतोह ना मिले। हमार भैया हड़बड़ाए के उल्टा पुल्टा बोल देहे उनका। हम उनका निकारत ना रहन बहिनी, हम तो कहे रहन हम उनका अलग लइके रह लेबे, लेकिन भैया जहरी बोल देहे, बर्दाश्त ना कर पाई, चली गई। जा भैया, हम सोचे रहन दुइ चार दिन मा उनका मान मनौती कइके ले अउबे, हम उन्हीं के हाथे खाब खाई तब पेट भरत है। हे भगवान, तू हमार सुन लिहा। अब हम अपने गुलब्बो का इलाज कराउबे और हम अपने मुरब्बो का लाए के रखबे। ए जी, हम्मे हेरे आवे के जरूरत ही नाय ना, हम खुद चली आएन अपने बहिन के साथे। हम कहेन जाए के बतावा ई खुशी, देखा हमरे घरे वालेन का का खुशी होत है। अगर चाहिए खुश हो जइहें तो हम अउबे, नाही तो हम कब्बो आपके जीवन में ना अउबे। हम तो अम्मा बाप के खुशी के लिए सारी जिंदगी जियन, बलिदान केहेन, अपने सुहाग के बंटवारा केहेन। हाँ, हमरे ई गुलब्बा बहिनी का का होइगा? तू ना रोवा दुलहिन हमार, तू रोबू तो लड़िका पसर जाए। मुरब्बा रोवा ना, गुलब्बा पोछा लगावत रही, सरक के गिनी दुई सीढ़ी, इनके बच्चेदानी में गहरी चोट आई गए और बच्चेदानी इनके निकारी उठी। अब ये कभो महतारी नाई बन सकती, सड़न होई गए रही, एह लिए निकरवावे का पड़ गया। अब तोहरे लड़िका से हमार वंश चले, जवन करम किस्मत में लिखा रहा वह होए। अब हमें गुलब्बा का इलाज करावे के है और तोहार देख रेख करे के है। बच्चा हमार अपने सुहाग के बंटवारा तक का कई दिही हमें वंश दे खातिर। धन्य यहाँ हमार मुरब्बा तू। देखा तहा भैया बहिनी लोग, हमार पतोह के तरह त्याग किहिस। अब एकई बेचारी बियही के ले आयन, गलती हमारी है, काहे केहन। और देख ला हमरे घरे आए केतना बड़ा अपजस होइगा। तो ऐसा फैसला आप सब कभौ ना करिहें। भगवान का जवन देख होत वह देत हैं, कभौ देर से देत हैं तो इंतजार कर लइहें। हमरी तरह बेटवा के दूसर ब्याह न करिहें, नहीं पछताए न चुके। आखिर हमरे भगवान नाती दे वाला हैं। अब मिलब अगले वीडियो में। कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिहें।